हे प्रधान, ई लेखपाल का लइके हियाँ से चले जाओ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाग जाओ, नाहीं अब्बे जो मूड खराब होइ गए तो इज्जत उतार लेब दुनो जने का, बताई देत है। चोरी और ऊपर से सीना जोरी करबो तू? जब ग्राम समाज के जमीन में घर बनवावत रहो तब नाहीं जान पायो रहा? राही से हट जाओ झंझटी, सरकारी काम के बीच में ना आयो का, बताई देत है। नाहीं तो अब बुला लिया पुलिस और पुलिस खड़ी होइके सारा काम करवाई एका। मने का रे सारे चोरकट भूजा छोर, जब ई घरा हम बनवावत रहन तब तू मरि गयो रहा कि लेखपाल मरि गए रहा? आज 10 साल होइ गए हमार घर बने, तब तोहरे नाई पिरान। आज जब हम तोहार खिलाफत कर दिहन तो तू नौटंकी पेला चले हो, छुई लियो हमार घर। पुलिस नाई, तू एसपी, कप्तान, डीएम, प्रधानमंत्री के बुलाए लाओ हियाँ। हमार घर जो यक्कहु ईंटा छुई लियो तो मार डारब दुनो जने का हियाँ का, बताई देत है। यतना कहा भाई तुमसे कि क्रांतिकारी बने मजबूर न कियो, हमें लइके चला जाओ, नहीं शराफत से लइके चला जाओ। देखो यस है झंझटी, तोहार घर सरकारी जमीन में बना है, पूरा गांव जानत है। और सरकारी जमीन का रख रखाव, देखभाल, ओकर जिम्मेदारी लेखपाल का और प्रधान के होत है। हम ओका ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब, तोहार जौन मन कहे तौन कर डारो तू। हाँ, बिल्कुल सही बात है, सरकारी जमीन तो सरकारी ही होती है। जितना घर सरकारी जमीन में बना होगा वो तो हमको गिरवाना ही पड़ेगा। नहीं मानोगे तो प्रशासन को बुलवाएंगे, बुलडोजर बुलवाएंगे अभी। ठीक है लेखपाल साहब, चल के तू फीता धरो, धरो तू, हमहू देखी। भदरू तो तुहें ताले म खड़ियाए खाली छोड़ दीन ना, लेकिन हम तुहें जो अधमरा कइके न छोड़ेन तो हमहू छठे दिन का औलाद नहीं। नहीं, नहीं, रुको झंझटी, रुको, हमें बतवा दो इनसे तनिका तो। कहो लेखपाल, सरकारी जमीन के बड़के ठेकेदार बना तू घूमत हो, जब घरा बनत रहा तब प्रशासन आन्हर रहा, तब नाई देख पाए रहा? हाँ, मने बताओ, यह घर बनवावे में आदमी के जिंदगी बीत जात है पूरी। कौनी कौनी रकम एक गरीब आदमी जोर बटोर के छत लदवावत है, यका तुहें सबका नाई पता है, आँख फूट है तोहार। अरे सब कुल सहिन करत हो, जितना काम करत हो। जब बात सही गलत के निर्णय लेके आई गए, तब पूरे उत्तर प्रदेश में जय ग्राम सभा है, सब ग्राम सभा में कहूँ न कहूँ मनई तालाब गढ़ा के जमीन पर घर बनवाए रहत है। जब झंझटी गिरा तो पूरे उत्तर प्रदेश में कौनो नाई बची हो, बताई देत है। पहिले जुग जमाना में मनई गाँव में हियाँ जमीन खोद के वही माटी से मकान बनवा लेत रहा। अब जब उ जमाना लदि गए, सब ईंटा पाथर यूज करे लाग, तो वही जमीन का पाट के सब रहे लाग। ओका खट्टी तू का करबो? पूरा प्रदेश में खेकार कर देबो? हाँ, सरकार के कौनो योजना आवत हुए, कुछ बनाए हुए सरकारी बिल्डिंग, तू आओ इनका नपवाओ, गिरवाओ, जौन तुहें करे हुए। ई का हुए कि तू बदला लिए चक्कर में बेचारे घरे गिरवा देबो? तू ही एक ठो प्रधान भयो है, और तो प्रधान नहीं रहे है ग्राम सभा के अंदर। तू सरकारी मुलाजिम हो लेखपाल साहब, सरकार के आदेश का पालन करो खाली। जब प्रधान के चक्कर में आके बदला के भावना में कौनो काम करे के कोशिश किहो, तो एक बात जाने रहो, लेखपाल मारो बहुत जात है। पिछली बार तो तुहें ताले में खड़िया के खाली छोड़ देन ना भदरू, अब की उल्टा लटका के नीचे से कौरा बार दियब। गंजा होइ जाबो, उमिर में एक्को बार न जामी, मूड़े में का बताए जाइत है, जौने राहे आए हो, चुपचाप निकल जाओ वही राहे से। प्रधान जी, ऐसा है, हमको लेके चलो तहसील तक छोड़ के आओ, अकेले हम नहीं जाएंगे, हमको ये सब पचरा में नहीं पड़ना है भैया। तुम जानो, तुम्हारा काम जाने, ये तुम्हारी ग्राम सभा है। अब कहो प्रधान, एक बात बताओ हमें, गांव में तमाम चकरोट और खड़ंजा वैसे परा है, बरसात में इतना जल भराव हुआ था, पक्की नाली का काम बचा है, वो कुल तोहरे नाई बिलगात? तू बदला लिए चले हो मनई से गाँव के, भाग जाओ ना, सारी प्रधानी लपेट के खोस दे पीछे से, भुला जाबो प्रधानी लड़े का। अगले सात पुश्त में क्यों प्रधानी लड़े के बारे में विचार नहीं करी, बदतमीजी सवार है बिल्कुल। चुप्पा तित्तिर होइ जाओ दुनो जने हियाँ से। उतार के है पगड़ी, बांध के मारब दुनो जने कब्बे।